या द्या टकलुआ, या द्या, अपनी तुम्हारी नानी का खेत हुआ है, करबिन क्या। ठीक है टकलू, बड़े होइ जाए तो हियाँ नानी के घरे आवा करे हियाँ करबी काटे। ई कहाँ से आइ गई पाछे पाछे टपकी परी? कहाँ से आइ गई बच्ची फाटी करी पाछे पाछे? हमका पंचन के कबा अकेले छाड़िहा कि सीआईडी की तरह हमरे पंचन के पाछे पाछे जहाँ जाई तो जहाँ निकल लीहो। ये छोटकिया भौजिया, ये सीआईडी की तरह नहीं निकल ली ना, पाछे पाछे अम्मा भेजिन, कहिन कि जा बोला ला, आ जौन है कि आवत ही हमें जौन है कि दुल्हा होरी, चलो खाना वाना रोटी वोटी बनाओ चले, हमका पाछा लागे का शौक नहीं सीआईडी बना का। अरे तो सीआईडी बने का शौक नहीं तो जौन है कि कहूँ के हाथे लड़िकन के हाथे संदेश पठाए देतू, तुम का करे चली आए? सोचे हुए चली हुआँ करबी खेते मइहाँ तीन देरानी जेठानी बतलाती हुइहैं हमरी पंचन की बुराई, तो चली हुआँ सुनी चले, ई खातिर चली आए हमें साथे साथे पाछे पाछे भागत। ए भौजाई लोग, ए भौजाई लोग, एक बात बताई, हमका ज्यादा सुनावा ना करो। अबहीं एक्कै दिन आए भई नहीं कि अब एक्कै दिन में परपंच तुम्हारे पंचन के अब शुरू होई गवा। हमका तना पंचायत करे के शौक नहीं ना, हम आए ना बस अम्मा भेजिन तो हम चली आए ना। बड़का सिलेंडर चाही, बड़का सिलेंडर चाही, छोटकी मशीन हो सिलेंडर धई के चाले लागी, दुल्हा के बहिन हो सिलेंडर धई के चाले लागी, दुल्हा के बहिन हो सिलेंडर धई के चाले लागी, दुल्हा के बहिन हो सिलेंडर धई के चाले लागी। हमरे कउना भैया, हमरे कउना भैया, बड़ा शौकीन हो कि पुरजई पुरजई खोली डारे, उनकै मशीन हो कि पुरजई पुरजई खोली डारे। ए भौजाई लोग, ए भौजाई लोग, बात सुनो, अम्मा नहीं तो ज्यादा गरियावे कोशिश ना करियो, हाँ, बताइए दई था, हमार ना बस बतावे, चलो खाना वाना बनाओ चले। मनी एक बात बताओ चंपा दीदी, एक बात बताओ हमका, जब आए रहे तुम्हारे दुल्हा होरी, तो जातू रहे न अपने नईका भौजैया कहा जाए कि खाना पीना बनावे, खाना पीना बनावे, उनके नए नए नंदोई आही आवत हैं, अपन नंदोई कहीं खवावे पियावे, हमका पंचन के काहे बुढ़ंचा भेजिन कि बुला लाओ जाए, अब नहीं नईका से कही पौती का? अरे नईका से कहाँ कही है, काले अंडा बना के रखिस रहत अलग त चूल्ह जलाई, बारिन तहे अलग चूल्ह, खाइन चटनी रोटी, इस तना चाहिए इनका पंचन का चंपा हुनका, इतना भले है। हम जाई जा, ज्यादा कानून न करत जाओ, आओ जल्दी हरियरी पतियरी लेके। अब आही हमरी नंदोई, तब शरम लिहाज हमरी पंचन के लागत, इनके भतार काटिन के कौन शरम लिहाज कि का करी था नैहरे में का नहीं करी था। हम पंचे शुरू से मानी जानी त अपने नंदोयन कहिया, तन बनौबा खौबा नहीं तो इनके मारे, इनके मारे तो हमारा मन नहीं करता है। हाँ बड़काई जिज्जी, कालिन से आई, कालिन से जौन है दुनियन की कानूने करम जुटी, खाली गुठलाई है सही अपनी हियाँ, खाली गुठलाई, वहाँ गुठला पहले बीत के रही, गुठला बच्ची, अब तो बदल गई, काफी बदल गई। बदल का जाए, नून पानी में आ जात मनई जब ससुरे जात तब, जब मनई के ऊपर खुदे परत है ना मुसीबत, तब नून पानी मनई आवत है। चल अच्छा बड़काई जिज्जी, बोझ बांध ले चला, फिर बनाए चुनाई ले चला, नहीं आवत हो ये नंदोई तो लोग तो कहिए कि देखो नईका आई गई तो नईका के भरोसे हमका पंचन के खानो पानी का नहीं पूछता। ले चले रहा हाली हाली, देखाता ही नहीं ना, हमारी आगे आगे चलती हैं। अरे लगता ही नहीं कहते थे बड़काई जिज्जी, थोड़ा गौनई गाय दिए तो बड़काई जिज्जी तो जल्दी जल्दी पहुंच जावा जाता है। तुम्हारे गौनई में का कहे? गजब घंटा बाजे मैया के दुआरे, गजब घंटा बाजे मैया के दुआरे, गजब घंटा बाजे मैया के दुआरे। अरे बीच वाली खिड़की से अंधा पुकारे, बीच वाली खिड़की से, बीच वाली खिड़की से अंधा पुकारे, गजब नयना दे दो मैया के दुआरे, गजब घंटा बाजे मैया के दुआरे, गजब नयना दे दो मैया के दुआरे, गजब घंटा बाजे मैया के दुआरे। का भवा काकी, ऐसे काहे आज उदास बैठी है? हरियरी काटी थे, देखा अब बनाए दई थे, कुछ खाए का मन हुआ तो बताए दिया, बनाए दई। पतोहिया नहीं बनाइस का रोटी वोटी दिहिस? अरे भौजी, पतोहिया कहाँ बनावे रोटी वोटी? लंडन डिटन रहा, पतोहिया कहाँ बनाई? हमहिन बनाई था रोटी, अम्मा का खवाई था, वह तो अलग ही है, अलग ही। अरे त का भवा, आजकल की पतोहिया कहाँ या कमर रहा चाहती, कौनो बात नहीं। तुमहिन जब तक बियाह शादी नहीं होते, अपनी अम्मा का ध्यान रखा करो, ख्याल रखा करो, बनावा खवावा करो। अरे पतोहिया, बस यह टेंशन थोड़ा सताया जात है कि यही का बियाह वियाह कहूँ तय होई जाते, त हमहूँ गंगा नहाई त गंगा। पतोहिया छुट्टी पाई त। एगो जगह बरदेखुआ अउबा भैया रहे, कहि के दाँत निकरिहैं। अब दाँत का आवा, जातिन परजातिन हमार चली आ रही, जब हमरे दाँत निकरिहैं त यहू के दाँत निकरिहैं, तब का करे? लरिकवा जौन आवा, पढ़े लिखे सब कुछ रहा, और नौकरी करत रहा दिल्ली मइहाँ, और फार्म मइहाँ कौनो ड्यूटी उटी पकड़िया रहा, और 8-9 हजार रुपया सैलरी मिलत रही, मगर मना कर दिहिस, कहिस कि बिटिया का दाँत निकरिहैं, और इंटरवा पढ़ाए ना पास है बिटिया हमारी, मगर कहूँ रिश्ता नहीं ठिकाते। अरे काकी, काहे का परेशान हो? कहूँ तो अन्न जल बदे होई, इतना परेशान नहीं होन जात। जहाँ का अन्न जल बदे होई, मिल जाई बिटिया का यहाँ रिश्ता। तुम परेशान ना हो। देखो, हम अपने मइके से एक लड़िका हमरे मइके में है, ठिकवाई देई तो ठिकवाई देई, तो अपन जौन है कि देख लियो। नवरात्रि चल रही तो तारा करवाई देई, अपन भाई प्रसंग आवे तो कर लियो। लड़िकवा पढ़े लिखे है, मगर अबे नौकरी सोकरी नहीं करत, अपने बाप के साथे खेती पाती में लाग लपटिया न रहत है। अब भाई प्रसंग आवे तो कर लियो, वह जानो कि 11वां 12वां पास हमका लागत है, कहा तो बोलवाई ली नवरातन मइहाँ, और जौन है कि अपन देखवाही कर लियो। बहिनी, इके तो दाँते देख के हम डेराई गन, भला लड़िकवा कसक पसंद कर लिए। देखा तो दाँत, एक तो टेढ़ मेढ़, ऊपर से इतने दाँत बड़े बड़े जैसे खपचवा। दाँत बंद कर लियो बच्ची सुंदरा, दाँत बंद कर लियो। देखा हम बोलवाई दिया बे लड़िकवा कहिया तो अपन देखवाही सुनाही प्रसंग आवे तो अपन कर लियो, फिर तय तारा कर लियो। हाँ, हाँ, मोटकी पतोहिया बोलाइ दिहिस त अपन का पता ठिकाइन जाए नवरात मइहाँ, देवी माता हमरी सुनि लिहे। और दाँत वाँत ना निखारा करवा सुंदरिया, दाँत निकारा तउ लड़िकवा जान जात कि दाँत बाड़िया है तोरी। आ एक तो अइसन दुई दाँत निकरिया बाहर कइहाँ, त ठीक नहीं रहत है। इका तना समझाई त कहू के सामने खीसे ने पोल लेत है, आ दाँत जौन है देखाई दिया था देखाए, तो ये औ दाँत जौन है निखरी निखरी जाहिर रहत ही। मटका तुमका बोलावे का पठाइन ना चमेलिया से, कहन ना कि आवत हो यहाँ पहुनवा होई और रोटी सोटी बनाई लियो, तीन दमाद आवत है हमारी, तब हियाँ बतलाए बैठी। आ सुंदरा के अम्मा, तुम हियाँ का करतू बैठी? तुम हियाँ मैं बहुरियन कइहाँ सिखावा पढ़ावा करतू, हमरे खिलाफ भड़कावा करतू, आग लगावा करतू ही आग, कि तुम्हार सास ये सा है, तुम्हार सास वो सा है। हमका जानी त हम टोला मोहल्ला मइहाँ कतनी जनी बड़ी नीकी है हियाँ। अरे सासू अम्मा, काहे कइहाँ सुंदरिया का अम्मा कइहाँ, काकी कइहाँ, काहे कुछ कहतू? काकी हमसे कुछ नहीं कहिन, आए के बस बैठी भरी हैं बस। संताए लागी तिनी कहूँ जाती नहीं, हमका देख लीन बैठी गई, हम इन बोलकार दीना कहाँ जातू काकी, तो आई बैठी गई। बिटिया महतारी कहूँ जाती नहीं, इनका काहे कुछ कहतू है? अरे हाँ बनवारी के अम्मा, हम तुम्हारी पतोहिया धेरियन कइहाँ कहाँ सिखौबा पढ़ौबा, पतोहिया धेरिया तुम्हें इतनी समझदार खुदई है, सिखावे पढ़ावे के जरूरत ही नहीं बनवारी के अम्मा, तिनी के आँखी खोला तुमहू, जब से तुम्हार नईकी पतोहिया आगे तुम तो औ कदर करे कहू का नहीं जनतू, अन तो टोला मोहल्ला कइहाँ कहू का पहचानतू अब, इते आँखी खोला तिनी के आँखी। सुंदरा के अम्मा, तुम हमका सिखावे के रहे दिया कि हमरे घर में का चलत, का नहीं चलत, कौन चक्कर चलत, कौन मैटर चलत, कौन पंचायत चलत। तुम ज्यादा हमरे घर के बीच में यहाँ पंचायत में यहाँ ना पड़ा करो। हम अपने आप अपने घर का निपटाई लेबे, समझो? अपन जहाँ जातू हो, जहाँ जाओ। अरे जाओ काकी, इना का बस उधर ही है हमारी सास, जाओ तुम, जहाँ का जाते रही वो जाओ, बेकार है बोलकारी दीना। चले था बच्चा, अच्छा फिर हमारी बात का ध्यान रखियो। क्या अम्मा, देखियो, चली गई। ई भी त ना कहे के चाहिए, तुम्हारी सखिया सहलरी आही। आ, तुम्हारी जब हरी मुसीबत परेशानी होती, तो तुम्हारी सखिया सहलरी खड़ी होती। अपनी सखिया सहलरी कहीं भी तो भगाई दे तू, बेइज्जती करके अपने दुआरे मुहारे से। ई कहूँ नीक लागत है? बोले लाल की नानी, हमका ज्यादा हियाँ पढ़ाओ ना। आ, चलो, करबी काटी के हो, चलो, तीनों मिली मिलके रोटी वोटी बनाई लिया, चलो, बनाई।